अरे मोरी मइया, हाय बपइया, हाय दैया। भइया कनिहइया बहुत जोर पिरात बाय। कनिहइया हमार बाँ बाँ करती बाय। हड्डिया कुर्र कुर्र कइके रहि जाती बाय। देहिया में बड़ी जोर पीरा उठत बाय। न बैठे रहाइत बाय, न चले के मना कहत बाय। जियरा हमार मचल मचल रहि जात बाय। अरे बपई हो। चुलबुल के पापा, यहीं पिरात बाय। अरे मोटका हो, ना छुआ, पूरी देहिया हमार जैसे कांटा गड़त बाय। कमरिया के दर्दिया हमरे करेजवा कोरिया भागत बाय। अरे बपई हो। चुलबुल के पापा, छुई न तो बतावा काउ करी? आखिर तोहार पिरवा कैसे ठिकाए? ऐसे पा पा माई ददई कहे थोरो काम चले। मोटका, तुहे तो अमहिक हमार बड़ी फिकर सतावती बाय। जब आधी राती के तोरे दुनो बहिनी प्लान बनाई के हमें पहाड़िया के हमें आलू खोदे के ताईं लइके गई हू, त नाई जानी हू कि पहाड़िया सार पकड़ पाई जात है, त बहुत बेरहमी से हुरत है। अब भइया ओकरे के हम आलू खनत रहन हम आधी राती के, एतने भइया पहाड़िया आके हमें पकड़ ली। अब बहुत बुरा धुनिस भइया, उ हुराई हुरिस कि मारिस हमार पिछल्ला टेढ़ कइ दिहिस, ओ अगल्लम डगलाइ दिहिस। अब भइया हमसे कुछ खाई नाई जात बाय, न वल्ले रहाइस बाय, न बैठे, जियरा घबलात बाय। अरे बपई हो, बिना खाए पे भइया दौड़ दौड़ हमरे टट्टिन पेशाब लागत बाय। दीदी, अगर हमार बतिया मनतिउ तो जीजा के लायक होए कुकरौंधवा पीस के पियौतिउ, आप देखा जीजा के सगरो बेमरिया दूर होइ जाए। सड़वाइन कौनो हम गेधारा हई, हमरे जमोगा पकरे बाय, जवन तू हमें कुकरौंधा पीस के पियौबू? चुलबुल के पापा, आपन हथवा अपने मुँह पे लइके जात और कमरिया थोड़िक और लचकावा, आ लावा तेलवे लगाए दी, हो सके तेलवे लगाए ठीक होइ जाए। मोटका, और हम कमर न लचकाए पाउब। देखती ना है, पहले से हमार कमरिया लचकी बाय, और केतना कमर लचकाई, का कमरिया तोड़ डारी? चुलबुल के पापा, हमार बतिया माना, आ कट्टो गिलहरी मॉडल थोड़ी कमरिया आपन और टेढ़ करा तो, लावा अब देखा कचर के तेलवा लगाई, मारी तुहे एकदम चंगा कई दी, आ तोहार सगरो पीरा हम दूर भगाए दी। हो देखई बनवारी भइया का भा बाय। बनवारी भइया हमरे कस नगिनियन खान ऐठा हैं, एकदम पनकिरवा सांप होइ गा हैं, अब मुहाई कस पदनियस बनाए हैं। पगलिया, चपरहा सार सुखुओ आइगा। अब्बा अगर ई जान जाए कि हम आधी राती के आलू खोदे गा रहन है, अब पहाड़ी खाते हुरा गा है, यही मारा हमार कनिहाव टेढ़ होइ गे बा, तो ई पूरे गाँव में टहरी टहरी जतनी भौजाई, काकी, चाची हैं, सबका बताए, जवन थोर बहुत हमार नाक बची बा, वहू कटाए दे सार, आ हमार जियब हराम कइ दे। सुखे भइया आइ गया। हाँ भौजी, आइ गएन। अरे सुखे भइया, भइया के अपने कौनो दवाई बतौत्या, ये डरहा ऐसा ही चोही गा है। भौजी, भइया का भा बाय, जवन ये डरहा ऐसा ही चोही गा है, पदनियस मुँह बनाए हैं? सुखे भइया, यह तो ना पता बा कि तोहरे भइया का होई गा बा, केवल ये डरहा ऐसा ही चोही गा है और पदनियस मुँह बनाए के आए बपैया आए माई कह के काखत है, और जब हुए तबे पुर्र पुर्र पादत है। भौजी, भइया कहूँ पदनही बेमारी त ना पकड़ लेहे बाय? सुखे भइया, ई पदनही बेमारी का हुअत है? भौजी, बहुत खराब बेमारी हुअत है, जेका पकड़ लियत है, पदावत पदावत मार डारत है। अरे मोरी मइया, बस भइया सुखे, तोहरे भइया की यह बेमारी पकड़े बा। आज हम रतिया के सपनो देखत रहेन है कि यमराज पूरे गाजा बाजा के साथे भैंसा बैठ के तोहरे भइया के लिए आए हैं। चुप रहा मोटका, कारण न करा, हमरे पदनही बेमारी नाय पकड़े बाय। बनवारी भइया, तौ तुहे का भा बाय? अबे सुखुआ, देखत नाय हइस तैं, हमार देहिया किरवन खान ऐंच होइ गे बाय, आ बिना खाए पे हमरे दौर दौर टट्टी पेशाब लागत बाय। बनवारी भइया, कहूँ तोहार नरत ना उखरि गा बाय? हाँ बे सुखुआ, एकदम सही पकड़िस तैं। हमहू को लागत बा कि हमार नरा उखरि गा बाय। चुलबुल के पापा, तू एकदम पगला वगलाए गा हा का? खन कहबा कि दौड़ दौड़ हमरे टट्टी पेशाब लागत बा, खन कहबा कि हमरे पदनई बीमारी पकड़ ले बा, खन कहबा कि हमार देहिया आइछ होई गे बा, हमरे देहिया में बड़ी जोर पीड़ा उठती बा। तुहे पता ही ना तुहे का भा बा। साफ साफ बतावा तुहे का भा बा। भौजी, बतावे के नाई ना, हम बीमारी पकड़ लिहन, बनवारी भैया के नरे उखरा बाय। सुखे भैया, तो एके कवन इलाज बाय? भौजी, एके बहुत सहत इलाज बा, एक पैसा ना लागे, अब बनवारी भैया एकदम चंगा होइ जइहें। इनका उल्टा लटकावा तो और लाए के इनका गदही गोबर सुंघावा और इनके दोनों टेंगरिया दोनों ओरिया पकड़ के खींचा, अब्बे देखा पट से नरवा अपनी जगह ही पहुंच जाए। अरे सुखे भैया, ई तो बहुत सहत इलाज बा, पैसा एक न लागे, अब बाजा अंग्रेजी बाजे। सढ़वाइन, तू हाथ पकड़ के कस के खींचा, ताकि बनवारी भैया आँव बाँव ना होइ पावे और गोबरा बढ़िया सूंघ लिए। ये चाहिए ज्यादा सुंघैया फायदा करे। ठीक है सुखे भैया, हम एकदम दतवा पीस के किचकिचा खींचे है। अरे मोटकी, ई गदही गोबर आए कि मनई गु आए? चुलबुल के पापा, तू ढेर टिपोसी न बतिया, केवल ध्यान लगाए के, मन लगाए के सूंघा बस। अब मनई गु गोबर ज्यादा फायदा करत है, तू ये का सब ना जनतिया? अरे मोटका, नकुनवा फाट जात बा, अखिया हमार निकल गए बा बल्लायस, आ करेजवा हमार निकर निकर भागत बा, ई गंध हमसे बर्दाश्त ना होत बा। भौजी, भैया के बात ही ना सुना, टंगरिया और कस के खींचा तौ। सढ़वाइन, तू हाथ संभारे रहू, हाथ छूटे न पावे। ठीक है सुखे भैया, हम तो एकदम दतियाए नहीं। हैं? अरे बपई हो, मोटका हमार चड्ढी चिरिक गए। भौजी, ऐसे ठिकात ना आए ना, कहती तो एक लात अब बनवारी भैया के मुँह पर धरित आ जेरा लगाए खींचित, अब पट से नरवा अपने जगह ही पहुँच जात। सुखे भैया, ये हमन का पूछत हा? चट से लात धरा बनवारी के मुँहे पे और जेरा लगा खींचा। हुप। अरे बपई रे, तोरी सुखे की मेहरारू के हम ठंडी में शिमला घुमावे ले जाई। सारे तू कौने नरदोहे मर के चल के आया? तोहरे गोड़ों में तो कुल किचावा लाग बा, हमरे नकियम हल जात बा। अरे माई रे, अरे बपई रे। बनवारी भैया, ढेर छटपटा ना, बस तोहार बीमारी दूर होए वाली ब्याय। का रे सुखुआ, तोन्हन केस बनवरिया के उल्टा लटकाए हइस? छेदी काका, बोला ना ज्यादा, डिस्टर्ब ना करा। बनवारी भैया का नरा उखरी गा बाय, उहे बैठावत हई। सुखुआ, नरवा बैठत नाय ना का बे? ई बनवरिया देखत हा सारे कौनी में लाइट गा बाय। अरे छेदी काका, हमें बचाए लिया, नाहीं तो इन्हन तीनों मिला मिलके हमें मार डरिहैं, और नरा बैठावे के बहाने हमार तरही कइ दिहैं। बनवारी बेटवा, तू चिंता ना करा, अब हम आइ गा हई, सब कुछ सही सलामत होइ जाए। सुखे बच्चा, यस नरा ना बैठे। तौ कस बैठे छेदी काका? जल्दी से कौनो जुगाड़ बतावा, हमरे सब बहुत हैरान होइ गा हई। सुखे बच्चा, हमें लागत बाय नरा एकदम सेवड़ाए गा बाय, यही के मारा ई बैठत ना, जगह पे जात ना है ना। एक काम करा, बनवारी भैया के तुरंत सीधा कइ दिया और तपता जलाए के इनके देहिया पहले सियका तौ नरवा गरम करा, एकरे बाद नरा बैठावा। अब्बे देखा पट से नरा अपने जगह पे चला जाए। तोहरी बुढ़वा के सारे हम ये बुढ़ौती मा बरौनी सेट कराई, अब हमें उल्टा लटकाए के सेकबा। बनवारी भैया, तू चिंता ना करा, बस तोहार गरा अब कटाइन वाली बाय, हम आइ गा हई। दुलहिन, देर ना करा, बनवारी भैया के सीधा करा तौ। अरे बपई हो, अरे माई हो, मलकिन हमार पिछवाड़ा एकदम गरम होइ गा बा। हाँ, कुर्तवा टहके शुरू कइ देहे बा, बस चपकाइन वाला बा। बनवारी बेटवा, तू चिंता ना करा, कुर्तवा चपके तबे तो नरवा बैठे। हाँ?